चला हो जेंटलमैन साहब, अब तुहका एयरपोर्ट पे पहुँचाए आई और वहीं से अपन तू जहाज पे बैठ के जाया अपने दियस। हाँ, अपने देश मा जाए के हमार नाव जरूर बताया, हाँ, कि बनवारी पांड़े मिला रहे, बहुत पढ़े लिखे आदमी रहे। बनवारी पांड़े, मैं चाहता अभी तुम्हारा पूरा गांव देखता। मुझको तुम्हारा गांव वेरी वेरी गुड लगता। अगर तुम लोग हमको पूरा गांव अपना घुमाता तो मैं तुम लोगों को मनी देता। अच्छा, तो पूरा गांव हमार घूमे चाहता है? अरे तो चला, मनी दिया तब तो घुमाई दिया। अरे बनवारी बेटवा, काव कहत बा अंग्रेजवा ई? एनहन दुइने नाग नागिन तो ना हुए, मड़ी दिए के बात करता है। अरे यार छेदी काका, तुम यार जब समझ में ना आवत अंग्रेजी तो कम बोला करा। नाग मड़ी और नागिन मड़ी ना दिए के बात करत बा अंग्रेजवा। अरे मनी कहत बा, मनी, मनी मतलब रुपया। अपने गउँवा में घुमावे के ताईं कहत बा, और कहत बा अगर घुमउबा तोहरे सब तो पैसा दे अपने सबका। अरे तो यहमा का बा बनवारी बेटवा, चला पूरा गांव घुमाई दिया जाए। चला हो जेंटलमैन साहब, आपन गांव अब पूरा तोहरे सबका घुमाई दी, सब कुछ बताई दी, अब काव काव हुअत, कैसे कैसे हमरे गांव काव काव आए। ओके ओके, फिर चलता और मुझे पूरा गांव घुमाता। एक मिनट, एक मिनट, पहले रुका। देखो जेंटलमैन साहब, पहले जो है हिसाब करेंगे, उसके बाद मैं पूरा गांव आपको दिखाएंगे। पूरा गांव घुमाएंगे तो मैं तुमसे 5000 रुपए लेंगे। अरे बनवारी भैया, 5000 रुपए लेबा यहाँ गउँवा घुमावे ताईं? अरे लूटा ना बेचारन का। सारे सुखवा, अरे सारे अंग्रेजन के पास रुपया कमी थोड़ा बा सारे। ते एन्हन के देश में डॉलर चलत सारे, डॉलर। सारे जानत है, 1 डॉलर में सारे 70-80 रुपया के बराबर हुअत है। सारे रोज रोज थोड़ा ही अंग्रेज अइहैं अपने गाँव में। सारे मौका मिला बा, यही में चौका मार दिया। तना रुपया गठा लिया जे सारे, उतने बढ़िया बा अपने सबका। हाँ, हाँ, सही कहत हो बनवारी बेटवा, एकदम सही कहत हो। हाँ, छेदी काका, छोड़े के ना है हम सारेन का। तो जेंटलमैन साहब, तुमको मंजूर होइंग? 5000 रुपया लेइंग तो पूरा गांव दिखाइंग। ओके, ओके, मुझे मंजूर होता। मैं 5000 तुम लोग को देता। चलो, मुझको पूरा गांव दिखाता। हाँ, तो चलिए, मैं पूरा गांव दिखाइंग तुमको। पश्चिम टोला दिखाइंग, पूर्व टोला दिखाइंग, उत्तर दक्षिण, हर गली गांव मोहल्ला दिखाइंग तुमको। ओह नो। अरे जेंटलमैन साहब, तुमको क्या होइंग? काहे तुम इतना ऐंठिंग वैंठिंग? अरे बनवारी, गांव घूमने से पहले मैं बाथरूम करता। तुम्हारे घर में लेटरिन होता? का घर में लेटरिन होता? हाँ, तुम्हारे घर में लेटरिन बनता? ओ तोरी ऐसी के तैसी, सारे लेटरिन हमरे घरे बनत है। अरे हमरे घरे इतना बढ़िया बढ़िया खाना बनत है, रोटी सब्जी दाल भात ई सब आइटम बनत कि सारे लेटरिन बनत। तोरी अंग्रेजी कैसी के तैसी। अरे नो नो, मेरा वो मतलब नहीं होता। मेरा मतलब तुम्हारे लेटरिन बनी होता, मुझको टॉयलेट लगता, मैं लेटरिन जाता। अच्छा, तो सारे ऐसा नाई कहते हगासा, हाँ? ए बनवारी बेटा, तुम तो बनवाए ना है इंग्लिश वाली लेटरिन, लइ जाए कहीं करवाए लावा जा। चलो बनवारी, जल्दी चलता, मेरे को बहुत प्रेशर आता। ए सारे प्रेशर काहे ना आए? काल सारे इतना आइटम देखावत रहेन तो सारे नाय खात रहे, जो खाए लागे तो सारे तरह तो नाय भया तोहरे सब। ले दनादन रेले गया, सारे हगबा तो हइये। प्लीज बनवारी, जल्दी ले चलता, मेरे को बहुत प्रेशर आता। देखा जेंटलमैन साहब, हमारे घरे लेटरिन तो होइंग और मैं लेटरिन तुमको कराएंगे, लेकिन उसके लिए तुमको पैसा देंगे मुझको, फ्री में नो लेटरिन कराएंगे। हाँ? हाँ, पहले तुम मुझको पैसा देंगे, उसके बाद मैं तुमको लेटरिन कराएंगे। अरे बनवारी बेटवा यार, तू जज्बात करता है, लेटरिन करवावे के ताईं पैसा लेबा? ए तो का सारे बुढ़ाऊ, हम फ्री में सारे सबका हगावे के ताईं लेटरिन बनवाए है, अपने ताईं बनवाए है? अरे हमार रुपया लाग बा, वैसे ना। हाँ तो जेंटलमैन साहब बताएं, तुमको लेटरिन करना होइंग कि नहीं होइंग? यस यस, मेरे को लेटरिन करना होता, मैं तुमको पैसा भी देता, प्लीज प्लीज, मुझको ले चलता। हाँ तो सुन लिया, 500 रुपया ले लेटरिन करवाई, और वह एक दाई ना कि दोबारा आवा वही में फिर लेटरिन करा, एक दाई के 500 रुपया। बताओ मंजूर बा? ओके ओके, मुझको मंजूर होता, 500 रुपये मैं तुमको देता। हाँ तो फिर चलेंगे, मैं तुमको अभी लेटरिन करवाएंगे। अरे यार बनवारी भैया, तू तो लूट लियत ह सारे का। गजब चूतिया बनावत ह, बतावा, लेटरिन करवाई अब्बे 500 रुपया ठिकाए गए तोहार। अरे तो सारे सुखाऊ, बनवारी नाम बा हमार, बनवारी पांड़े। अरे, ई अंग्रेजवा सार केतना हगत बा हो छेदी काका, एक घंटा होइगा सार अबहीं निखरा नाय। अरे सुखवा, सार खाए नाय न चापि के, तो हगे तो हइये। हाँ तो जेंटलमैन साहब, लेटरिन करे में मजा आए रही? हाँ, हाँ, मजा आए रही। ए जेंटलमैन साहब, जल्दी निखरिंग, दिन भर एसी में हगते नहीं रहिंग। निखरिंग जल्दी, चलिंग पूरा गांव तुमको घुमाएंगे अभी। अरे रुकता या बनवारी, रुकता। अरे हमरी मैया, इतना सार लागत बा पूरा लेटरिंगिया भर दे हमार आज। अरे कस बात या, तोहरे सबके सियन लेटरिंगिया का लगा इकट्ठा बा? अरे चुलबुला क माई, वहाँ अंग्रेजवा सारवा हगा सारा तो वही के लेके आ रहे, नहीं लेटरिंगिया भगत बा। ऐसे फ्री में ना अपने लेटरिन में सारे हगाई दिया था, 500 रुपया ले आई, 500। 500 रुपया? फिर चुलबुला बापा। अरे का या, देख, 500 रुपया के नोट मिल गया तुरंत। ले 500 नोट लिहन, ओकरे बादे लेटरिन में सारे घुसाई दिहन। अरे दुलहिन, ये बनवारी पांड़े हैं बहुत दिमागी। तावा हगावे मुतावे के पैसा ले लिए तहें। अरे तो बुढ़ऊ पैसा ना लिए का, फ्री में अपने लेटरिन में केहू हगाई दे? इतना रुपया खर्चा करके तो लेटरिन बनवाए है हमारे सब, तो ऐसे फ्री फंड धर्मशाला खोले है का? अरे नाही दुलहिन, उ नाय कहत हई हम, लेकिन तब्बो 500 रुपया बहुत हुआ था, तोहरे सब एक दिहाड़ी ले ली है बेचारे से। अरे बुढ़ऊ, तुमका ज्यादा मिर्ची लागत बा का? बस सारे हमार कुछ कमाई हुआ, सारे तनहन के जलन शुरू हो जात। अरे नाही बनवारी बेटा, ऐस बात नाई ना। अब सारे बुढ़ऊ काहे तू चिनमिनाता ज्यादा? एकदम नरक बूड़त बा। अरे चुलबुला के बापा, अंग्रेजवा हगत बा तो तोहरे सब हियां खड़ा होके का करता हा? तोहरे सबका गंधात ना, ना कुछ। अरे मरी माई, भागी हियां से, नाही तब बेहोश हो जाब हम तो। अरे चुलबुला के माई, भाई गंधान बहुत बिकट है। अरे मरी माई, भागा भाई हियां से। नहीं त सार जवन गंध फैलाए बा, पूरा सार बेहोश कई दे। हाँ, चल भाग रे सुखवा सारे, बहुत बिकट सारी तो गंध हुआए बा। अरे ओ ओल्ड मैन, ओ मैन, मैन, रुकता, तुम लोग कहाँ भागता? ए मैडम, तुमका कुछ गंधात तो नाई ना? अरे भागा हुआ से वहीं का खड़ी होइके सूंघत यह। अरे मैन, तुम क्या बोलता? अरे डार्लिंग, क्या होता? क्यों आवाज करती तुम? ये सब मैन भाग जाता यहाँ से, कोई नहीं रहता। अरे डार्लिंग, इतना आइटम खाता तो गंध सूंघ के तो सब भाग ही जाता। तुम भी भाग जाता, नहीं तो बेहोश हो जाता। ओ नो।